हेलो गाइस, धीरू दवाई छिड़कत हा, देख लिया, अपने खेते में आवा बाटे, वो छिड़कत हा, देखत हा, पिचकारी मारत हा। पिचकारी यार, नहीं। पिचकारी मारत हा, फोन आवत हा इनके फोन में, पता ना। क्या फोन है, देखी। दैनिक? 710 आया ना? हाँ, दैनिक है क्या है? चला इधर आए, आओ इधर। फोन आवत हा उनके, देख लिया। इनके पूरा दोस्त हैं भैया, आरे बगल में। देखा, इनके बाबू आई हैं, इनके मम्मी आई हैं, इनके बहिन आई हैं, सब आवा बाटे इनके, देख लिया। धीरू पानी छिड़कत है, पता नहीं दवाई या फुवारा मारत है बस। पानी या पानी। पानी। प्याज मुड़ के रही नमी, वही नमी डारत है। कहता नमी चली गई रही है माँ। प्याज खुरचे का है ना? दैनिकिया बार बार फोन आवत है के। पता ना साला क्या हाल है हो। ठीक है। रोला बनावत आज दिन है। डायलॉग मार पहले, डायलॉग मारा। डायलॉग मारा। क्या हो? हमारा क्षेत्र में कैसे रंगदारी चलावत तारा? अरे यार, हमारा शरीर में कुछ होता है, पता ना यार, मारे खातिर। Murder, murder. हमारा क्षेत्र में जे हमारा पीछे से मारी, मार ना पाई, आगे से मार दी ना, ओका दिक्कत हो जाई, बवाल। देहात में वहू रही, देहात में उनहू रहत है, ठीक है? हम अंते नहीं रहते, अपने देहाते में रहित है, ठीक है? सिर फाड़ दे, ठीक है? डायलॉग मस्त है ना? ऐसे डायलॉग बोली थे भैया, जेका देखे को देखे, चाहे ना देखे। सही है, वो तो बात सही है, एकदम। ठीक है भैया, डायलॉग हमारा फेमस होता धीरे धीरे, जब चाहबा तो उठ जाए। खाली मेहनत करना है, मेहनत होगा तो संघर्ष होगा, उसके आगे कुछ होगा नहीं। उम्मीद रहेगी तो विधाता को ना, उनको चाहना है तो मुझे उठाने के लिए उठा लेंगे, मैं उठ जाऊंगा। तुमका काहे उठा लिए? अरे मतलब कि हमार म्यूजा उठ जाए भैया। सारे दुकान तुमका उठा लिए रे पागल। अरे नहीं, अरे हमका मतलब कि हमार म्यूज चाहे उठा लिए भगवान। जमीन कहा था हमका उठा लिए। नहीं यार, काहे तुमका उठा हमका उठा लिए। देखा पता नहीं क्या छिड़का था, भुर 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 मशीन चलती है आगे, खर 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 खर। पानी आ है यार। पानी नहीं, दवाई छिड़का था, देख लिया। बब्बू बवाली। धीरू बवाली। इनके बाबू खुरचत हैं, इनके अम्मी खुरचती हैं और उनके दीदी आई हैं खुरचवा। और दिखावा हो जा, दिखा को लहसुन, लहसुन जहाँ बोआ है, दिखा दिया ना। लहसुन बोआ है और चुकंदर बोआ है। समय हो रहा है 5 बजे। खुरचत यहाँ या इतना खुरच उठा है, या देख लिया, इनके अम्मा खुरचती हैं, इनके लहसुन बोआ है, देख लिया। देखा धीरू बोलता है, लहसुन बोआ है इनके, देख लिया। और धनिया बोए बाटे हमू, धनिया होइ गया है। अब फूल दे दिया है धनिया इनके, फूल अब दे दिया है इनके। अब उतनी पाती नहीं ना धनिया में। चलो ठीक है, आप सबका हमारा सपोर्ट चाहिए, सपोर्ट दिया, आगे चली। हमार म्यूजिक सब जने देखा, मतलब कि हमार डायलॉग सब जने देखबा तब तो उठे, ओके पहले तो उठे ना। धीरू धमाका 5505, इनके हुआ टीम, ठीक है। चलता है उनका कुछ कहा था, बोले कहा उनका, चलिए देख ली। बोल भैया। का वाह रंडी रोना बना देती देरी अरे से। नहीं रोना, हाथ पिराला कहता रहा, नहीं बोला। तो हेलो गाइस, हमारे यूट्यूब चैनल धीरू धमाका में स्वागत है। आइए, हमारे साथ आ गए हैं बब्बू बवाली जी, किरण बाबू और अम्मा उधर यहाँ है। और का कहा थे, का कहते हैं, प्याज के खेत में हो रही है खुरचाई। आओ बब्बू, पानी तरी उठा दिया तो। ए बब्बू, या ए, ई अमवा नहीं बौरा का आपकी? आम हमारा नहीं बौर आया है। और चलिए आपको दिखाते हैं और कहाँ जा रहे हैं हम सब लोग। मिलिए हमारे नए ब्लॉग्स में।